2, 2 4, 2 6, 2 8, 8 2 10, 10 2 12। 12,000। माने के परे भइया, ठेकेदारी में रुपया तो हइये बा। एक दिन के 12,000 रुपया कमाई होइ गए, तो एक महीने के 12 तिया 36। 36, अरे यार, 3.5 लाख से ऊपर के कमाई होइ जाए। बस भइया, अब जान लिया, हमार जिंदगी बनी गए। अरे दीदी, देखा दिया, जीजा पुरहरे रुपया कमाए लिहिन। हाँ रे बहिनी, अपने सबका खाली वह 150-150 रुपया दइ दिहिन, आ कुल रुपया अपना बटोर के बैठा है। अरे कौनो बात ही नाहीं दीदी, जितना रुपया कमाता है जीजा सब अपने सबके काम आए। हाँ, यही तो खर्चा चले अपने सबका। अरे जिंदगी बनाई लियब कई के ठेकेदारी, अरे रुपया के हमा कमी नाही बाड़ी। ए चुलबुला के बापा, सुनत हा? अब का है गा मटका तू है? अरे हम कहत हई 2-2 हजार वही में से हमरा सबका दइ देते। खाली 150-150 रुपया दे, हाँ, उतना कुल रुपया अपना लइ लिहा। मटका ये बाबा जी का लंगर बटाती बा, मांगा जितना उतना दइ दिया। जब मजूरी बनती रही तोहरे सबका 150-150 रुपया मिली गए बा ना तोहरे सबका, तब का मुँह बाती है? अरे चुलबुला के पापा, अरे हम ई कहत रहे ना पैसा गिन लिहे, हाँ तो लावा, लइ जाई अलमारी में रखी देई। अलमारी टालमारी में ना रखाई बा हमारे रुपया, हाँ। एक तो वैसे सारे चोर उचक्का ऐसा ही तो धुरियान है, अलमारी फालमारी में कानी के रुपया रखे। ए, पता लागे हियाँ सोई जाए, वहरी अलमारी सारे ताला तोड़ के सारे कुल रुपया निकाल लइ जाए चोर। रुपया चिंता ना करा तू मटका, एक हम अपने वही थैली में रखे रहा पैंट में। हाँ, हमरे पैंट में से थोड़ा कौनो सार निकाल लइ जाए। अरे बनवारी बेटा, कहूँ तो नौकरी लाग गई का रे? इतना रुपया कमाए के लाए है इसे। अरे अम्मा, नौकरी सौकरी के भाड़ में, बहुत बढ़िया काम शुरू कर दे है। ठेकेदारी शुरू करे है अम्मा, ठेकेदारी, गेहूं कटावे का। ठेकेदारी? अरे बेटा, ये तो बहुत बढ़िया काम करे शुरू कर दे तो। अरे अम्मा, या देखा, एक दिन के 12,000 रुपया सोझे सोझ बची गया बा। बाकी जौन बनाई थी रहे, सबका 150-150 रुपया मजूरी दे के निपटाई थी हम 3,000 रुपया बा। अरे वाह बनवारी बेटा, वाह हमार वाह। मानी के बड़ा नीक, बड़ा दिमागी है हमार बेटा, वाह। अच्छा बनवारी बेटा, जब एक दिन के 12,000 कमाई होई गए बा, तो आज कुछ बढ़िया आइटम बने चाही घर। अरे अम्मा, तू बतावा का खावइया है, बतावा, आज बन जाए संझा के। हम तो कहत है बेटा, बजारिया से पनीर मंगाई लेतिस, आ हरी मटर, मटर पनीर के सब्जी बनी जाए, रिफाइंड मंगाई लेतिस, रिफाइंड में पूरी छनी जाए, पूरी सब्जी खूब दनादन खावा जाए वजह से। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, पनीर पूरी तो ही ताई आज बनवाई दिया थई। ये बूढ़ा तो हरदम पनीर न पूरी के पीछे लागी रहथिन। पनीर पूरी बनवाई है अब। कुल काम हम इनका करे के परे, वही मरे के परे अकेले। अच्छा चुलबुला के माई, चल कुछ खाना वाना बना हुआ लाओ, खाई थोड़ी का आराम खाई ले, फिर संझा के जात है अब पनीर वनीर ले आओ, बढ़िया पनीर के सब्जी और पूरी छानी उस गर्मा गर्म। हाँ, जब तक अम्मा हमार जिंदी है इनके कुल फरमाइश हम पूरी करब। अच्छा जीजा, बजरिया चले तो वैसे हम ले चले सथवा। कल ही गोहुआ काटे चली गए रहन तो चेहरवा थोड़ी खराब होई गए बा जाने जीजा। तो भाई जाए ब्यूटी पार्लर में कुछ फेशियल वेशियल करवाए आई, कुछ बढ़िया हो जाए। ए सड़वाइन, फेशियल और ब्यूटी पार्लर अबहीं कुछ दिन तू कइ दिया बंद जानियो। ए, नहीं तो रोजे जितना तू गोहूँ कटाई के मजूरी पउबू, ओसे ज्यादा तोहार फेशियल में खर्चा होइ जाए। ए, तो अब एक महीना तक तोहरे सबका ब्यूटी पार्लर जाब बंद बा जान लिया। अच्छा चल ले चुलबुला के माई, खाना परसो खाए के थोड़ी का वाला के आराम करी, ओकरे बाद अब जाई फिर बाजारे। चला, अच्छा चला। लावा पहले रुपया रख ले थैलिया में अपने। बस, होइ गया। यह देखत हा छेदी काका, सार अपने सबका एको रुपया नाई दिहिस, एको चवन्नी नाई दिहिस ई सार बनवरिया। कुल रुपया सारा ऐंठ लिहिस, आ ऊपर से सार अपने सबका मरुअबो किहिस। के बेटवा त चिंता ना करबे, ऐसे सारे से बनवरिया से रुपयवा त वसूल ही जाए अपने सब। तब मैं तो खाना वाना खाई लिया, खाया है कि ना भाई? अरे भाई ना खाई बेटा, ना खाई। चल पता है, चल परसों हमरो खाना खाई ले यही लागे। चला अम्मा, चला। अच्छा। अरे काहे का मरत बाट्या रुआई रुआई के, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के, जिंदगनिया बिताई। बिताई लिया सोई सोई के हो भैया, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। हाँ, काहे क मरई मनई रोई रोई के, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। जिंदगनिया बिताई लिया। चल सुखवा, मौका बढ़िया मिला बा। चल सारे के आज जेब काट के जवन रुपया सार रखे बा थैली में, कुल निकाल के लइके निकर चली। हाँ, चला काका, देर ना करा, नहीं सार जाग जाए तब अपने सबके पलान सब चौपट होइ जाए। आवे सुखवा, आवे जल्दी। हाँ सुखवा, काट जल्दी, काट। ए रहि जा काका, काटत हई, आराम से काटे के पड़े, नहीं त पता चले सारे जेब काटे के चक्कर में रुपयवा जौन हुए वह कटि जाए। नाही सारे, आराम से, अच्छा काटू, आराम से काटू, बचाए के रुपया ना कटे पावे। हाँ? अरे रुक जा बे सुखा, रुक जा। अभी जान दुल्हनिया आवत बिया। भाई जल्दी आवा, यही ओरिया लुकाई जावा जाए। हाँ भाई चल यार, चला सारे, यहीं बैठ जा लुकाई के। ले, ले, यह बोरिया, यह बोरिया ओढ़ के बैठ जा। नहीं तो मटकी देख ले तो भद्रा उतार दे अपने सबका। दीदी, मौका बढ़िया बा, जीजा खर्राटा मार के सोवत है। चला कल्ले में थैलिया मा से रुपया निकाल लिया जाए। हाँ, हाँ रे बहिनी, आवे, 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 कल्ले में निकाल लिया जाए। अरे कौने थैली में रखे हैं रे रुपयवा? अरे दीदी, वही थैली में देखा, पैंटा वाली में रखे रहे। अरे ये हमें तो नहीं देखात बा। अरे दुल्हनी, का करती है तू? अरे कुछ ना छेदी काका, गोड़ मीजत रहन अपने चुलबुला के बप्पा का। हम कहेन थका हारा है, ला गोड़ा हाथ मीज दे। अरे बाबूजी, हमरे सबका पाठ ना पढ़ावा, हाँ। देखत हई लुकाए के हमरे सबका अब्बा से। का करे आया है दुइनो जनी? रुपया निकारती है, हाँ, बनवारी भैया के थैली मा से। घरे में चोरी है। लेकिन चोरी करना पाप है, नदी किनारे सांप है। ये ना, ना, या काटे का जानी कहाँ से चला आए। अब बनवारी भैया से बतावा जाए, जाने छेदी काका। अरे चुप रहा, चुप रहा, सुखे भैया, चुप रहा, पापा कुछ कहे ना। देखा दुल्हनागल, तू चाहत यह कि हमरे सब बनवारी से ना बताई, तो एक काम करे के पड़े तुहे। अरे कौन काम छेदी काका बतावा, पकौड़ी उकौड़ी खवैया हो तो हम छानी के खवाई दे तोहरे सबका, लेकिन बताए ना चुलबुला के बप्पा से। पकौड़ी सकौड़ी ना खाए के बा, यह जौन रुपया रखे हैं बनवारी थैलिया में, वका हमरे सब निकारा जाता है अब जेबिया काट के। और चारों जने है, 3-3 हजार रुपया बराबर बांट लिया जाए, ठीक बा? देखा, यहाँ तोहरो फायदा, हमरो फायदा। हाँ भौजी, फायदा के बात बतावत है छेदी काका, बतावा मंजूर बा तुहे? अच्छा ठीक बा, ठीक बा सुखे भैया, चला ठीक बा, 3-3 हजार रुपया बराबर सब मा बांटी जाए। हाँ तो हटा बगलिया भौजी, हटा, जेबिया काटे दिया हमरे सबका। हाँ सुखा, काट, काट जल्दी सारे। अरे भाई भैया हो, ई का साचो के दिहिस? अरे सारे सुखा बताई, अरे बुढ़ा सारे, ई तनहन सारे कैंची लेके हमार जेब काटे आए हैं रे। आइजा तोरी ऐसी तैसी सारे, आइजा बताई थी। अरे भौजी बचावा, बचावा, तोहार प्लान फेल होइगा। भौजी, मटकी तो है रे ही। अरे चुलबुला के बप्पा,